बेर्रा खाए के इच्छा कहतिया है। वो करिया बेर्रा निखारत आ, चला मांगी जा, देखा दियत है कि नाही। ए करिश्मा, चला पलझुआ के मांगा जा, देखा दियत है कि नाही बेर्रवा खाए का। हाँ, हाँ, चला मांगा, देखा दियत कि नाही। ए संगम, हेर लिया, नहीं त अम्मा मरबो करिहैं रात के यार। हाँ यार, हेरत है यार। ए भैया, बेर्रवा दई दिया। वाह, क्या मुस्कुराहट है। ए संगम, लड़कियो बेर्रा मांगत यहाँ यार, दई दी। जा दई दे बे, कौन पे नंबर हो, दई दिए, जा जल्दी दई के आओ। हे बच्ची, लिया बेर्रवा। करिश्मा, देखा कितना पाक पाक बेर्रवा है ना। हे बच्ची, बेर्रवा बढ़िया, फिर आपन नंबरवा दे दिया। है का लुटाऊ, कच्चा कच्चा बेर्रा दे के नंबर मांगता। इतना चुभने लगा हूँ सबको। नहीं हो, भा लागत नहीं चोरवा है का? अबहीं समाचार सुनबे भई लाए, तुरंते आके फाट पड़े सारे। दादा, मरवावे का है? मच्छर मरवा लिया, रात में सोवे में दिक्कत ना होए। दिक्कत ना होए पैसा के। मच्छर मार दवाई। मच्छर मरवा लियो दवाई। मच्छर मारे कहाँ है? मच्छर मरवाओ कहाँ है? क्यों? मच्छर मारो कहाँ है? चला भाई संजय के मच्छर मारे। साथ एक बच्चा जिससे उससे बात करने वाले हैं सैनिक स्कूल के बारे में। हमारे साथ एक बच्चा दिख चुका है, उससे हम बात करेंगे। कैमरामैन आइए, फोकस करते रहिए, इसके बाद हम बात करेंगे। क्यों, तुम्हारा हाथ एक्सीडेंट में कैसे कट गया है? एक्सीडेंट में नहीं, हम अपने हाथ कटवा लिए हैं। अपने हाथ कटवा लिए हो तुम? तो क्या हो गया जो अपना हाथ कटवा लिए हो? कमजोरी हो गई। कमजोरी हो गई थी। ये देखो, ये देखो, इसको कमजोरी हो रही थी हाथ रहने पर। क्या हाथ से क्या, कैसे कमजोरी हो गई थी? कार्य करना पड़ता है। काम करना पड़ता है। ओ, ये देखिए, लगता है तुम अपना हाथ जगन्नाथ करते थे, इसीलिए तुम्हारी कमजोरी। लगता है छाती उती निकल रही है इसको, देखो छाती उती निकल रही है अपना हाथ कटवाने के बाद। अब इससे हम बात करेंगे, तुम्हारा नाम क्या है? संगम यादव। संगम यादव, संगम यादव नाम है इसका। बलभद्रपुर के रहने वाला निवासी है, सैनिक स्कूल के बगल में। कुछ नवयुवक दिख चुके हैं और इनसे पूछते हैं क्या हाल चाल है। और एक एप्पल का फ़ोन पता लग रहा है चला रहा है यार, दिखने में बहुत गरीब है। आ गए भाई साहब, ना ही लेते, जैकेट वैकेट तो फटी है। क्यों भाई साहब, एप्पल का फ़ोन पता लग रहा है चला रहे हो? हाँ भाई, एप्पल का चला ही रहे हैं, क्या उसमें? एप्पल का चला रहे हो? कितने के लिए हो भाई? ये भाई 1 लाख का है। 1 लाख का है? हाँ भाई, 1 लाख का है। तो यार दिखने में तो यार गरीब लग रही है, कट्टा वट्टा भी लिए हो यार, कैसा? कट्टा वट्टा, 40 गुनाहों का अपराधी है भाई, नाम सक्खा डॉन, 40 गुनाहों का अपराधी कम नहीं। अरे यार निकलो यार, कैमरामैन नहीं तो यार अपराधी है यार। निकलो नहीं, पेल देंगे ना तो मनई बन जाओगे, क्या जाने अरे यार, ये तो अपराधी है यार। नहीं, नहीं, रहने दो, रहने दो यार। नहीं, नहीं, कैमरा में निकलो। ए, बंद करो, बंद करो। हेलो भाई, नमस्कार, मेरा नाम है अमित कुमार। ये भाई वीडियो बनाते हैं, ये इनका ये कैमरामैन है। ये कैमरामैन है, ये वीडियो वीडियो डालते हैं, इनका नाम है धीर एक्टर है, ये भी कैमरामैन है। और लाइक कीजिए, शेयर कीजिए, कमेंट कीजिए दबा करके। और धीरू चौहान नंबर 1 आईडी का नंबर। हेलो भाई, मैं जुड़ चुका हूँ गांड फाड़ वीडियो में, आपका स्वागत है, नमस्कार। आइए चला दिखाते हैं यहाँ पर सैनिक स्कूल सम्राट की हालत। काट, फिर से चालू कर, हटाओ आदत से। ये यहाँ मैं एक गांव में आ गया हूँ। यहाँ लगता है अभी घर कच्चा है। कैमरा थोड़ा इधर फोकस करिए, कैमरा। भाई साहब आ रहे हैं, आओ कैमरामैन जल्दी सीधे आओ। एक भाई साहब आ रहे हैं। हाँ भाई साहब, क्या हाल है? अरे ठीक बा, ठीक बा। कहाँ जा रहे हो? ससुरारी जा रहे हैं। अरे अभी ससुरारी जा रहे हो? अभी तुम्हारी शादी नहीं हुई, इतने छोटे हो अभी तुम्हारी शादी। बाप के ससुरारी जा रहे हैं, अपने नहीं जाएंगे तो क्या हुआ? बाप ससुरारी जा रहे हो? हाँ। अरे यार, तो मामा के यहाँ नहीं बोल सकते हो यार, मामा के यहाँ जा रहे हैं। हम ससुरारी जा रहे हैं अपने अब्बा की। अब्बा के ससुरारी जा रहे हो? बहुत सही, बहुत सही। ये हमारे देश के नौजवान हैं, ये यार तरक्की करेंगे और बहुत आगे जाएंगे। थोड़ा कैमरा में लगातार फोकस करते रहना। लाले लाले जोड़ा में सोना जब जाई। ये, हाँ? वहाँ लड़की बैठी है यार, चलो ओका पटावा जाए। हट, साले नहीं, चूतिया नहीं। क्यों बहन बेटा साले छेड़ा जात है? अरे यार, गलती हुई है, सॉरी भैया। तो चला। ए संगम, रुका यार। का भा? ये सामान भुला गया, रुका, ले आई तो चली। चल, लेके आओ, अच्छा, जल्दी आया लेकिन। चला, हम आओ भैया। हाँ, हाँ, चल, जा, जा, चल, चल। पता नहीं यार, कितनी देर होइ गया, अबे उबे नहीं भवा यार।